और बेटवा, टेम्पुआ रोकवाया? बाबू, टेम्पुआ रोकवाए तो रहे ही, तो? तीनों जने के लौटा देहे, वह गएन। ससुर का नाती, हमार कहे मतलब टेम्पुआ रोकवाए रहा तो वहीं बैठ के चला जाए। अरे यार बाबू, हमरे समझ में आया टेम्पू रोक दे, रोडे पावे ना पावे। का तई जानू, तू बोलत हू ना जैसे कोयल। हाँ, तोहार अवजिया ना हमका बड़ी नीक लागत है। हाँ, हमका छोड़ के जाऊ ना, तोरे बिना हम रह पाउब ना। ई सरवा का बा बरबरात है दुनिया भरे का? जानती है, का ते जानू, खाना वाना खाए है? खाए बाटू तो एक चुम्मा दे द्या। आवा, आई जा जानू माँ, आई जा। अरे सारे तोहार बाप। साले नक्की, बदतमीज। अरे यार बाबू, तू का करे, हमरे सपनवा में चला आया है। अरे ससुर नाती, कौन सपन देखत है जो तोर सपनवा में आइए हम? अरे यार बाबू, सपन तो बहुत बढ़िया देखत रहे, पर तू आए खराब कर दिया। बैठा बताई। हाँ, बताओ तो हमका। जानता बाबू? हाँ। एक लड़की रही एकदम मस्त पातर से। अच्छा। हाँ, जानता, ओसे हमार बियाह सेट होए वाला रहन है। हाँ। हाँ, ओसे हम मिले गा रहे, जहाँ हियाँ पहुँची तबरे में आके। ससुर के नाती। पहले ही बताओ। हाँ। तोहका कौन काम कहे रहे कलिया करे के नाते? कौन काम कहे रहे जौन करे ना आए हम? सारे सुध ना तोहरे? अच्छा हे, सुध होई गे बाबू। हाँ, बताओ। प्रधान के उ तमाकू लाग रहन ना एक पुड़िया, लाग रखे। ससुर के नाती, का भा तो करे? का भा है का? आजे सुध कैला, का कहे रहे तोका हम? अरे यार बाबू, हाँ। बहुत बड़ी गलती हो गई, हम भुलाए गए रहे यार, हमसे गलती हो गई। रुका बाबू, 2 मिनट लागे, हम नहा धो तैयार हो जाते, लड़कियां देखे चले के है ना। अरे गधा, का हो गया तोका? कायदे से हम कहली सुध कैले ना, बहुत गांजब तोका हम। यार बाबू, हमरे सुध ना आवत है, तू ही बताए तो ज्यादा सही है। तोर सुध ना ना? हाँ। बस वह खाए पिए सुध रहा तोहरे। अब पहुँच जा सपन देखा, सारे तोका कह रहे हमारा पेंशन कट गया है। हाँ यार। चला गया है ना साले। भुला गए यार बाबू, का बताई यार। जा पहन कपड़ा। अरे, जात ही, तू 2 मिनट रुका, हम आधा घंटा में आवत ही। हाँ, तो जल्दी आवा। ई का बारे? का बोलता है? 2 मिनट रुका, आधा घंटा में आवत ही। ई कौनो बोलिया? भाग साले जल्दी। अरे, अब जो 2 मिनट रुकी, आधा घंटा में आवत या। सोए के उठाई, बरस ओरस करबे, खाना पीना खाबे। अच्छा बाबू। हाँ। चाहिए हमरे ताई रखे है कि नहीं? तुझे ससुर ना, का हो यार तू का? खाने की। चाय, चल, चुप्पे चाय चल के दुकान पे ले आ। अरे, तोरे 2 रुपये निकरबे ना करत, जौन आटे चाय पियउबे। जात या नहीं तू? जात है, बाप ना तू कसाई है एकदम। बोले दे भाई, ऐसे ही हो जाए ना खाली। कौन तैयारी तैयार होत है, जैसे सेनुर टिकुली लगावत यहाँ। करे लौंडे, ससुर नाती हमका तैयार करके बैठा दे बाटू, का कर दिया है, निकलत नहीं ना बे। रे मुआ। हाँ बाबू। अरे तो जल्दी चली आओ ना, खूनब तोका हम। अबे घाम हो जात हुआ भाई, हम चल पाऊ भाई। आवत ही, तनी बैठा रहा का। आवा जल्दी। का थी बाबू? हाँ। तनिक सूंघ है। हाँ, गमकत तो बाटू। अरे। 20 घंटा गया तैयार होत गया, ये दोपहर हो चला जाता है। बाबू, कोबरा सेंट मारे, कोबरा। कोबरा? का बाबू? हाँ। बुढ़ाई गया, तोहरे एको पैसा काकी लिया है कि नहीं? अरे ससुर नारी, तोहरे सहूर समझिए तही चलत है इतना दिन। अरे यार, कम से कम बैंक चलता, तनिक ढंग के हुलिया बनाए ले। का भाई पहन ले यार, कुर्तवा तो है कहाँ भैया गुलाब का? वो तो खुटिए पे टांगा बाबू। हाँ, तो ओका जान ले, ओका बचा के धरे रहा, जब जाया साथे लई जाया। कहाँ रे? अरे मतलब ओका पहिन डावा, केथा बिना सियाया है ओका। तो उल्टा सीधा नाव का ले? अरे कुछ ना, तू जायब साथे जायब, मतलब मरग मनावत क्या तू? ना है बाबू, अगर तोहका कुछ हो जाए, जौन हमरे घरे राशन पानी आवत है, कहाँ से आए? तोहार पेंशन तो कट गया है, जान ला बड़ी मुश्किल होती है। ज्यादा गपर गपर जिन करे, चुप्पे चला। चलते बाबू, कुर्तवा पहन ले यार, तनिक इज्जत का ख्याल करा करा, कम से कम अपने ना हमरे इज्जत का ख्याल करा करा। बेटवा का भा है, एकदम सही है। बुढ़ान बुजुर्ग कैसे रहा है? चला ठीक है, चला। हम कहते नीक ना पहिरे तो का हमका क्यों निकाल के बहिया दे, का पहन किसे? बाबू खुदा ना खास्ता भिखारी समझ ले तो कतौ। अच्छा। हाँ। अरे तो नहीं जाते जब हमका कहे, हमसे बात करिए ना वो। कहते बाबू? हाँ। पासबुक ले लिया बैंक के ना। अरे यार, पागल राम, हम कब लेके बैठा है, लखत है। का हो बाबू? का बात है? आहा, एकदम लंथ है तुहूँ। का भरे त गबर गबर मारे हाथ। बुढ़ाई गया, एक पैसा क अकिल नाई ना। राजू, ई राशन कार्ड आता है, बैंक के पासबुक ना बाटा है। का भाई? राशन कार्ड के कॉपी आया। एमा लिखा है? और का या? ओहो, पेटियम धर रहे, का होइ गया? अब हमका का पता, रखा था तू आपे सब सामान, छुअउत ना देता पेटिया आपे। अब का बताई रमुआ, मैं 1 घंटा तो हम खुदे हेरे तब भाई। लावा दे, हम जाते थे लेके आवे। जा लेके आओ जल्दी। बाबू। हाँ। उठावा चली, नहीं बहुत तेज घाम हो गया, जानता है। वो पासबुक पाया? हाँ, हाँ, पाए, तोका देखावे ना करत, वही सामने एकदम पड़ा रहा नहीं। अरे पागल राम, अब उमर बीत गया, नजर कमजोर रहा हमारे। अच्छा, ऐसे करे, पेटी के चबिया मैं इनका दे रखे रहा करी। मान ला, और कागज पत्तर हरवा दूँ तो हमसे। चला ठीक है, तू ही संभारा पे चला। बाबू। हाँ। घाम बहुत तेज लागत है। अबे घरे निकरे जो ना 500 मीटर ना है, पियास बहुत जोर लाग गए। तू तो हइये है पियासा में हुए। का भाई? के फोने फोन धई झोर रात, कतौ निकरे जो ना फोन है धई के दाबे रही। उठाइए ना। तो सढ़ुआइन फोन आई है। अरे चलत के बतलाए ले यार। तई रह जा। एक काम करते हैं। हाँ। तो चल टेम्पू रोक। हाँ। हाँ, तो ये बतला ली सढ़ुआइन से हम। अरे चलते की बतलाई ले का? हेलो। हाँ सढ़ुआइन। का बा बताओ वो? अच्छा, हाँ, हाँ, थोड़ा हमार बैंक बंद हो गया है ना, वह जाती चालू करवाए। ऊ पेंशन बंद हो गया, वह जाती चालू करवावे। चला ठीक है, आज समय न लागे हमारे पास, बिहान तक आओ। एक्को जने देखाए न परे, नाहीं ठिकाए न भाई साहब। काहे कि हमरे बाबू के हुकुम सर आँखों पा। हम अपने बाबू के बहुत इज्जत करी तो उनके कहा टालित ना है। हाँ भाई, लौट जा, जा सबके जा। देखाए के ना चाही क्यों हमका ये रोडे पर। और बेटो, टेम्पू रुकवाया? बाबू, टेम्पुये रोकवाए तो रहे ही, तो? तीनों जने के लौटा दे, वह गएन। ससुर का नाती, हमार कहे मतलब टेम्पुये रोकवाए रहे तो वहीं बैठ के चला जाए। अरे यार बाबू, हमरे समझ में आए टेम्पू रोक दे, रोडे पावे ना पावे। साले ना जब यही घामे में का करी हम बताओ, हम पैदल चली? रहे दे बाबू, कोनो बात नहीं ने। का टेम्पू वाले अइहें फिर रोक लेबे अब की। हमरे राम रमवा का मर्जी, तोहरे कब दिमाग होए? बाबू, दिमगवा थइये यार, तो बस। कहाँ चला गए चराई? नाही, चरा ना गया, तोहरे साथे रहत रहत ना हमार दिमगवा खिया गया एकदम। जा, हो चुका सहूर तोहरे ससुर नाती। आवा। रुका, टेम्पुया आ गया, चली ना एक को। अरे, तो हम कहा थे जौन टेम्पू के देबे, हाँ। वह पैदल चला चले हो, रुपया पैसा बच जाए हमारे तो है। अरे यार बाबू, बाप ना, तू एकदम कसाई है यार। इतना तो गिरगिट रंग ना बदलत जितना तू बदलत है। अरे हम कसाई है, कसाई है। अरे यार, बतिया सुनबे हमार, काहे के मतलब यार, अबे अपने कहे टेम्पू रोकवाए ले, जो ना टेम्पू से चले हो, अब कहा था यार, बच जाए हमें। अरे तो रोकवाए बाटू, कहा तो लौटा दिन। रोड तोरे बाप कोई जा साले। अगर बनवाए होता तो हाय होता है, तू बनवाए ना, ना का होए? मैं हो चुका दिमाग तोहरे, चला पैदल रगड़ा। मनई जो ना, एक घाम में जो ना छत हेरत है छाहर, और तोका मारा 20 लाठी साले, चल चुप्पे। चलते ना है। इतना दिमाग इनके भरा है। बाबू, तोहार आदत इहे हमका ना नीक लागत। कवन आदत बे? एस तो कौने कामे कढ़ौबे न। हाँ। और जौने कामे के रट लेबे, एकदम रटते रहबे जब तक होई नहीं जाए ससुरी। बतावे, इतने दूर घामे में गए, बैंक बंद है, कामो ना भा यार। अच्छा, ये बताओ लौंडे। हाँ। आज दिन का बा? आज दिन शनिचर है बाबू। अच्छा। हाँ। आज सेकंड सैटरडे है, बैंक बंद रहत आज के दिन। का हो, का करे बैंक करे है तू दिन? अरे यार भाई, मैं काम रहन यार, तबियत करे काम रे, सबके शौक ले आ गया है दोपहरिया में छुछुआई के। हाँ, तो कौन काम रहन बताओ अरे तो। भैया, हमार जो ना पेंशलिन बंद हो गया है, ओ पेंशन बंद हो गया है। पेंशन? हाँ, हाँ। पेंशन बंद हो गया है, आवत ना है यार, 4 महीने। पेंशन? हाँ। पेंशन तो कहाँ से नौकर? हाँ, तो का करे बैंक करे है यार? तो कहाँ जाई? अरे यार, पता करे करे यार, कोनो दिक्कत ना होई गयो है, का पता हमरे बाबू के जो ना नाम है काट दे हुए बैंक से। बैंक से ना कटा है। तब? ऐसे हम अपने बबुओ क गए रहे पता कीने। हाँ। परौं गए रहे। हाँ। और ओकरे बाद वो बताएन भैया, ई लिस्ट प्रधान जेका जेका कटवाएन है, छाँट देहें। अच्छा, एक 4 महीने से बाद कटी होए पेंशन। हाँ, हाँ, हाँ। उनका हाथ बा का है? बाबू देख ला, ही ताई कही तोका प्रधान से जौन बहस ना करे कर, प्रधान से बहस कइ लिहा, या 2000 महीना आवत रही, चला उहू से हाथ धोए बैठे तू। ये तो पहले प्रधान के चेला रहन, चमचा। एक काम कर बेटवा। हाँ। चला आज प्रधानो लगे चलब हम। हाँ चला यार, नाहीं जौन घरे खर्चा कैसे चले, तू ही एक कमाए वाला मनई। यार अगर जाए प्रधान के तो हमरे बाबू के चालू करवाए दे यार, हमरे बाबू के 4 महीने से कटी है। भैया देखा, पहले हमार काम हो जाए, रही बात तोहरो, उ जौन राशन ला ले लेब ना, बता देबे का कर। चलो ठीक है। आवा। कहो बाबू। हाँ। अपने गाँव प्रधान इस तरह बाटिन यार, हम तो कबो सोचे ना रहे यार, वो तो है अनभल तक ही है। ऐसा नहीं करे के रहन है। बता। उनके हियाँ सब काम करत रहे, जौन कहत रहे ओका सुनत रहे हम। बाबू, हम जानते हैं। रोटी पे लात मार दे ना वो। हम जानते हैं बाबू, कौने बात से लात मारे हैं तोहरे ऊपर। कौन बेटवा, बता तो। जौन एक दाएं प्रधान हाँ। कॉलोनिया म घपला किहे रहेन ही, हाँ। तू गौना म सबसे बताए दे रहे, हमका लागत यही प्रधान हा चिढ़ा। ओहो हो। चला आवा, चली देखी प्रधान का बताई। बड़ी गति है, उतनी दूरी गए, बैंक तो बंद रही। प्रधान जी नमस्ते। नमस्ते। प्रधान जी बहुत गलत किया प्रधान जान जी। जय राम भैया। जय राम। बाबू के हमरे जीवन साथी छोड़ लिहा, जान ले। कौन जीवन साथी, कौन गलत हम करे बे? बाबू के जिए के सहारा यार। भैया प्रधान, आप साथे कौन गलती करे रहे जो हमार पेंशन कटवा दिया? हाँ, मतलब पेंशन के बात करते रहे। अरे तो हम पेंशन कटवाउब? हमार कहा के मतलब? हाँ। तोरे साथे काम नहीं करत रहे, जौन चीज अड़वत रहे सब करत रहे। अरे तो हम कहते हम नाय कटवाए ही यार काका। तब कैसे कटी गई? पता लागत या प्रधान कटवाया हुआ हमरे बाबू के नाय, दो चार 10 जने की ही गाँव में कटवा दे है। तो आज से एक दिमाग है खराब लागत है, एक काम करा। कौन? विकास भवन जाए के पता करा। विकास भवन कहाँ है? अब जब जात रहे यार भैया, टेम्पुया रोका के लौटवा दे। बैंक जात रहे यार, घामे तो है ना, दिमाग खराब हो गया। हाँ तो का करी हम यार, विकास भवन थोड़ी बन जाब यार। विकास भवन ना बन सकते, विकास भवन बनवा सकत है। मतलब हमरे कहे से लग जाए पेंशनिया? पेंशनिया ना लग जाए, विकास बाटेन उनका एक घर दे दे, घर का भवन तो कहते हैं, हो जाइए गाँव में विकास भवन। एकदम पगलई पैदा भवा काई। भैया यार प्रधान जौन काई को साफ साफ बताओ, कैसे पेंशनिया हमार कटी? अरे हम नहीं कटवाए यार काका, ई बताओ आधार कार्ड बैंक से लिंक है? अबे बाबू, हमरे आधार कार्ड नहीं बना है। हाँ तो कहाँ से पेंशन आए? हैं? कहाँ से आए? पागल हाथ है। केवाईसी करवाइन है? केवाईसी, हाँ, ये सब ना भा। हाँ तो कहाँ से आए? बैंक में रुकी है, बैंक में जाके पता करा। चला आया ये खिचड़ी पकावे बापू। अच्छा ये बताओ प्रधान जी, आज बैंक काहे बंदी है फिर? अरे तब हम यार बैंक तब होई ना जा, बैंक के कर्मचारी के बता देबे यार, अब काहे बिना बंदी है, वो बैंक वाले बताइए। हाँ तो एक पता का क्या बतावा ना। हम गांव के प्रधान है, पूरे इलकवा के नाय, समझे कि नाय? हम मूड ना खराब करे, बता देते ही। अब गांव के जनता परेशान होए, ओके समस्या के हल के करी? हाँ, परेशान होबे, परेशान होबे, परेशान रहबे, हमरे साथे रहा, हमार चमचा रहा, हाँ। तो हर जगह साथ देत रहे, लेकिन साथ देहा बा, कॉलोनी दइन ना पाया। कॉलोनी मिलत, एक कॉलोनी एक जने के दे रहे, ओमा से पैसा भाई लगबई करत है। अच्छा। पैसा लीन ले, और ये पूरे गांव में देहन गाय। हम कहे, "जा, आज के बाद तू जान ला, ऐसे घूमबो करबे।" अच्छा, उहे कसर निभावत हा तू। अब चाहे जौन समझ लिया। चला ठीक है, ऐसी बात नहीं ना, साफ साफ बताए दे, कुछ कमो करबे कि ना पेंशन के विषय में हमरे? कुछ ना, हम कुछ नहीं कह सके, आप बैंक से जाके संपर्क करा बस। हाँ, तो हमरे घरे वोटो मांगे जिन आए, चला हो, चल बेटवा। ले ले लाठी, चला बाबू। वोटे के धमकी ना दो यार, तोका 500 रुपया देब ना, पियाए खवाए देब, तू अनजान एकदम नशे में जाए ठोंक देबे हमरे के पा। तोहरे दारू पीकब ना हम, इहो ध्यान दे ले। अरे जा, तोहरे सब ऐसे ऑटो में फराद होई जात हन, जा। हमरे घरे निचकार न पड़े बस प्रधान। अरे जा यार। चल बेटवा। हे बाबू रुका। का बा? का ते बाबू? अरे बताओ बे कोई। बैंकियो बंद रही, उहू काम ना है भा। हाँ। प्रधान के लगे आए, सुनवाई ना है भाई। हम तो कहते जोन मेन काम है, उ तो कई लेवा जाए। कवन काम कई लेबू? बाबू, उ जोन लड़किये देखे चले के रहन, चली आज? साले नहीं के मारब एक चट्ठा भाई तोका। काहे के मतलब मूड ऐसन खराब है? ना रुपया पैसा, का मतलब अगले दुआरे चलबे। हाँ। 1000-500 रुपया होक चाही। हाँ। कम से कम मीठा 1 किलो होक चाही। अच्छा। खर्चा बर्चा। अच्छा बाबू, बाबू हो। हाँ। पैसा के जुगाड़ ना कर सकित, पर मीठा के जुगाड़ हम कर सकित ही। तू कैसे? जानता है? हाँ। घरे चीनी रखी है, एक आध पौवा गठिया ले, लइके चला, चला। का, ससुर के नाती, का भाई तू? ए, प्रधान जी, बचावा। अरे, ए, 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 तू दू जने हियाँ का करता हमरे दुअरवा के बगलिया, हैं? ये भैया साला भुकावता है हमका कब से। नहीं प्रधान जी, हमरे बाबू साजिश रचे हैं तोहरे खिलाफ। कौन साजिश? साजिश ये रचे हैं ना, कहन चलते जो ना तोहका मार के हथवा गोड़वा ही तोड़ देब और कह देब प्रधान बोला के हमरे बेटवा के मारे नहीं। बाबू के दिमाग आता ही, बदला लेबी ना, पेंशन जोन कटी है। अरे तोहार पेंशन ना आए, तोहार जान ला राशन कार्ड, आधार कार्ड तो है ही ना, ना राशन कार्ड, निवास सब हियाँ से तोहार साफ करा दे। बहाना जिन मारा प्रधान, बेटवा के मारा काहे बिना तू? भाई रुकत बताई। तोहका खुदा फांसा, घबरा जिन। चली बाबू। आप